कैसे होगा तेरा मेरा मेल प्रिय, तुम लगती हो बॉडी लोशन और मैं सरसों का तेल प्रिय। हम्मे सुनायो है? अरे नाही यार, हमरे में तोरे में कुछ बाटा है, ई बताओ। बड़के बप्पा, केहू न केहू का तो कहियो न कहियो पसंद अइबे करब हम। केहू न केहू तो होबे करी यह धरती पा, जेका फैशन वाली दुनिया में सादगी पसंद होई। हाँ, तब और का? मंजिल क्या है, रास्ता क्या है, मंजिल क्या है, रास्ता क्या है, हौसला हो तो फासला क्या है। हाँ, तब का बड़के बप्पा, नियत के करिया मनइन का फेयरम लवलियो नहीं सुधार सकत है। सुन, अगर मौका मिल जाए तो सदिया कइ लेबे फुलगेनवा से? अगर मौका मिल जाए तो शादी के जरूरत का है? तोहरे तपस्या में भले कौनो कमी रह गए हुए, लेकिन नीचता में कौनो कमी नाई है। वैसे कल्लू, तू एक बात जानो, औरतें बहुते कठोर दिल हुअत ही। नाही, गलत कहत हौ, औरतें कठोर दिल हुअत ही कि मर्दे? औरतें नहीं, मर्दे कठोर दिल हुअत हैं। ऊ कैसे? औरतें दुख तकलीफ परेशानी काव काव नहीं सहि लियत ही। और मर्दे, मर्दे वह औरत का सहि लियत हैं। कठोर दिल मर्दवे हुअत हैं। कठोर दिल औरतें हुअत ही। कैसे कठोर दिल औरतें हुअत ही? तो सुनो, बात परे प कहही क परत है। एक दाईं हम जात रहन बम्बई, एक औरत हमरे बगली बैठी रही, इत्तिफाक से ओकरे नींद लागे लाग। अब ऊ आपन सर हमरे कंधा पर टिकाए के सोई गई। अब तू अपने ईमान धर्म से बताओ, वही जगह पा वह औरत के कंधा पे हम आपन सर रख के सोइत तो ऊ सोवे दियत? नाही, बिल्कुल नाही, मारत चप्पल से। हम्मे तो लागत है ओकर कैरेक्टर ढीला रहा। अरे नाही, मस्त कसा कसा टाइट टाइट जींस और टी शर्ट पहिरे रही। तू हौ भट्ठ गंवार। आगे सुनो, अबहीं बाकी है। अब जब ऊ आपन सर हमरे कंधा पर धइ के सोई गई, तो हम नरम दिल इंसान, हमरे दया आई गए। हम्मे उतरे के रहा बोरोवली, हम चला गयन बांद्रा तक, कि ताकि वह औरत के नींद न टूटे। ई हुअत है मर्दन के नरम दिल इंसान। सही सही बताओ, अगर वह उल्टा कइ दिया जात, हमरे जगह पा औरत और औरत के जगह पा हम होइत, तो का मने ऊ हम्मे अपने कंधा पर सर रख के सोवे दियत? तू यही लायक हइये हो, आज पता चलिन गए। कवन चीज? इहै कि तू केतना बड़ा ठरकी हो। तुहैं तो बड़ा सुकून मिला होई। अरे ना पूछो ये झिनकू कम्मा, ऐसा लागे ना कि जैसे केहू भरी गर्मी में कलेजा पर बर्फ रगड़ दिहे हुए। आज हरदी और प्याज के बारी है। अरे अब ई कवन बात हुए, बात परे पर कहन है। रुक जाओ, काहे भागेव? वैसे बड़की अम्मा एक बात है। काव? ई है कि बड़के बप्पा इंसान कम कार्टून ज्यादा लागत हैं। तहू तो दहिजरक पूत। अरे बाप रे बाप। बड़के बप्पा, इतना भयानक आइटम तू कहाँ से हेर लाए रहे हो? आइटम नाई, आइटम बम ही। कहाँ है तो देखाई नाई पड़ते। अरे ये हरिया देखो, ऊपरा ऊपरा बैठा है न यार। अच्छा तो तू हियाँ बैठा हो। तू बड़के बप्पा जोश में होश खोए बैठत हो, जवन नाई बतावे क उहो बताए बैठत हो। का करी यार, हमें पुरुष के बेइज्जती नाई बर्दाश्त हुअत है। अरे तो अब जनवई दांव पर लगाए देबो का? पता नहीं साला मैं कैसे कैसे कर्म करता हूँ, कांड हो जाता है। साला माटी छू दूं तो सोना हो जाता है। ओ साला उल्टा हो गया। साला माटी छू दूं तो, अरे फिर उल्टा हो गया यार। साला सोना छू दूं तो माटी हो जाता है। बस जैसे तू अपने बतिया में नाई उलझ जात हो, ऐसे तू अपने जिंदगियों में उलझा हो। ऐसन कौनो बात नाई है। हमसे कहीं ताली एक नाई, दोनों हाथ से बजाई जात है। बस हमने हौंक दिया एक लाफा, हमने कहा देखो एक हाथ से भी बजता है। अच्छा फिर? फिर क्या, उन्होंने मुझे बजाया ढंग से। अच्छा फिर? अच्छा फिर क्या, उसी दिन से मैं किसी काम को हाथ नहीं लगाता हूँ। अच्छा, ई काहे? काम को करके दो बात सुनने से अच्छा है काम को ना करके चार बात सुन लिया जाए। तू बड़के बप्पा कबो कबो बड़की अम्मा के बात समझ नाई पउतेउ। अगर बड़की अम्मा कहें कि जवन मर्जी हुए करो, तो ओकर मतलब ई नाई है कि तू करो। उनके कहे के मतलब ई है कि हिम्मत हुए तो कई के देखाओ। वाय वाय, उल्टौ बरत ही, सीधौ बरत ही, उनके बाती पे ना जाओ। मने आजे सबेरे के बात हुए, लड़िका जवाब दइ दिहिस, काव रहि गए, मुँह बनाए दिहिस, होइ गए बेइज्जती सबेरे सबेरे। अच्छा, ऊ कैसे? ऊ कहे लाग कि मम्मी, आज हम पढ़े नाई जाबे। ये मारिन लेक्चर। कहे लागी, बेटा, पढ़ लिख लियो, सुंदर सुशील सीधी साधी पढ़ी लिखी बीबी पैबो। लड़का जवाब दइ दिहिस कि पापा काहे नाई पाए। मुँह बनाए दिही चिंपैंजी बंदर यस। मोटकी, मोटकी अपने आप का बहुत लगावत ही। और ई नाई जानत ही कि जवन मेर भगवान बनाए हैं, अगर भैंस ध्यान से देख ले तो खूंटा तूर के भाग जाए। पिछवा खड़ी ही बड़की अम्मा, या बड़के बप्पा। हाँ? डेराई गयो का? डेराई जाए हो बनवारी? डेर केका कहत है बनवारी, आज तक जनबे नाई किहे। कहूँ बड़की अम्मा सुन पइहैं तो कूटिन दीहैं, तो का मने हम खड़ा होइके ताकब? जीत पइबो उनसे? का मने हम अदरक के चटनी खाए के दिए बनाए हन का? ले अब की सही सही आई गई। अरे बाप रे बाप। काहे ते झुठुआवत है यार? झुठुआइत नाई है, ये देखित तोहैं, का तो डरातो नाई ही। और सुने के बाद रूहो कांप जात है तोहार। अरे यार, बात ते समझते नाई, हम यसे नाई उनके मुँहे लागित है ना कि जमाना और संसार काव कही, इहे कही कि हो देखो एक ठो औरत पर हाथ उठाए देहिन, सबके नजर में हम गलत होइ जाब। और उनके गलती के दाई अखिया मोतियाबिंद होइ जाई। वैसे बड़के बप्पा तू हयो बड़े सांघर मनई। भैया बुरा भले मानो, बात हमार खरखर रहत है। अब हमरे बर्दाश्त नाई है, अब हम चलित है घरे। झगड़ा करे का मन लाग है? अरे नाही यार, भूख लाग है, हरदम तहूँ हमरे बारे में गलते सोचत ही। माता जी प्रणाम, कौनो गलती भई होई तो माफ किहो। अरे वो माता जी नाई, पिताजी हुए यार। अरे बाप रे बाप, अरे नाही बे, माता जी तो हुए। अच्छा अच्छा, भगवान कसम कहियो यही खरती गोली चल जाई। अरे जाओ यार, नहीं कहूँ खाना वाना वराई जाई तो कुल चौपट होइ जाई। अब भैया हमहू चलित है खाना खाए। वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बतायो आप सब। अगर वीडियो अच्छा लाग होई तो वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल न भूला जाई।